चाचा, तहार तो कंप्लीट होइ गया पट्टा, रोड के किनारे वाला। हाँ, तो भैया, पैसवा कितना लागी? अब जैसे सभे प्रधान लेत है, रोड के किनारे रहत है। हाँ। 2 लाख रुपया लागी, काहे तो कीमती जमीन। ठीक है, 2 लाख लियो। हाँ। लेकिन हमें गारंटी चाहिए बिल्कुल। फुल गारंटी है, ओमा कोनो दुविधा नहीं। तू अब्बे जाओ, जुरते ही भरवाए लियो। हाँ, तो भैया, पैसा लियो। हाँ, लाओ। और ओकरे बाद में अगर ना भए भैया, तो इलाका हमें जानत है, ये कौन मेर है। वो हमहू जानित है। हाँ, ओका तमाम हम जान के तहार किया। परेशान हो गया है। हाँ, जाओ, निश्चिंत रहो एकदम। चलो, ठीक है। ठीक, जय राम। हाँ, बताओ भैया प्रधान, होइ गए? होइ गवा। हाँ, कै रुपया दी भैया? कै रुपया? हाँ। अब तू नाहीं जानत हो? अरे, बतावा जाए। थोड़ा महंगा जमीन है। हाँ। जैसे तहार घर है, पिछोरवे है जमीन। हाँ। एक मिला और है, लपटियान है। हाँ। तो उ दिया रहा 1.5 लाख रुपया, तू कितना देबो? अरे, बताओ तो जन दे दी। दे दे 10-5 हजार बढ़ाई के। का लगे प्रधान? ठीक है। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। लेओ भैया। जाए दे प्रधान। जाओ, जाओ, निकरो, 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 निकरो। बैठो हो। तहार का मामला है भैया? अब वह सबके करा रहो, हमार न करबो कुछ। जय राम प्रधान। ये कैसे सब जान गयो कि प्रधान पट्टा करत है हो? मने वहाँ इलाका भर के करत हो, हमरे सब बनाए हो तो जनबे न करिए। हाँ। हमरे कमजोर हैं। तो वैसे जमीनिया बचा ना आए है दुआ। अरे कहूँ के देखो, कोनो मेर करो ही। तोहरे महाराज जौन गढ़ावा ना है तालबवा, हाँ। उहे बचा है तोहरे आइत पा है, कहो तो का कही दी? प्रधानी गांड मारत हो यार, हमार कमजोर पाए के तू। उ बात ना है, जैसे कहूँ बचा ना है तो अगर कहो तो उहे कह दी, मजे मजे इसे बहारत बहारत पाटत पाटत बस आपन। अरे वो तो हम दूसरे मुहारे बाहर बाहर पाट दिए भाई, लेकिन ये गलत तू करत हो। तब उहे बचा और कोनो बढ़िया देखो, सड़क के बगल देखो। सड़की बगल वाला होइ गया, तब बहनवा है, तू लेट होइ गयो। अरे हम पचासों जन का ही कही डाले, सुबेरे से यही करीत है। तो जैसे हमार तो कह देबो, एकर का करबो? उनके वाला हम बतुआए लेब ना, तू आपन यार देखो कि दूसरे देखत हो। कह दियो तब, कह दियो, का करी जब कमजोर पाए के। नोट कर ली था नमो, जाए के हुआ हम करवाए दे, सब कह दे 50 जन के है, भी जान लो एक टोनो तहार हुआ। जाए था तब आओ। नाही, पैसवा भैया ने काट देम नमो। पैसो दिए के परी? अरे तब बिना पैसा कहाँ बैठो तो बताई, ऐसे कैसे जाबो? लाओ पैसा दियो, 50,000 दियो। पैसा घर अपने फोनवा कह दे, हम जाए ले आई। का? बैठ ही। अब तू चाहे जोन कर भाई रखे हो तो दियो, नहीं काटी। अरे ना, प्रधानी, मैं ना तो लाओ पैसवा। कै रुपया दिए का? 50,000 दे दियो यार, काहे से कि अब का बताई, सस्ता जमीन है, 50 ली थे ना, 2 लाख ली। हाँ, 2 लाख ली हम, बताओ। अरे गढ़ा को चार पैसा रीते ले लियो। चार पैसा रीते ले ली? हाँ। ना, कुछ ना रीते, उते कुछ ना हो पाई भैया। तब लियो भैया, लाए। लाओ, लाओ, 50,000 दियो, बस, यहाँ लाओ, लाओ। लियो गिनो ले, लियो ना। अरे तो का गिनी, 50,000 है। और सुनो, और जाए के अब ज्यादा चम चम ना करो यहाँ वहाँ। हाँ। कि बताई कि हमार होई गवा है पट्टा, पट्टा। अब बचा उचा ना है जमीन, कुछ मौजा भरे में। जाओ, निकरो। अरे तो लाओ, 100-200 दे दियो। अरे यार, तू जाबो यार। चूतिया। हाँ, तो प्रधान हमार लिखो। होई गए, हमार नाई भवा। हाँ? हमार भवा नाई भवा। तहार कहाँ भवा भाई? काहे नाई हो पाई? अब बहुत जान लो, कपचियाए के बहुत पर्सनल। 2 बिस्सा रहा, उहे बचा है। हाँ। तो वही करवाए दियो कोनो मियाँ। तो पैसा लाओ। कितना लागी? वैसे पैसा वैसा तो तू धरे ना हो, तोरे स्थिति लागत है। तब वो 50,000 तू दे दो, लाओ। 50,000। ठीक। लाओ दियो भैया। कंफर्म। अरे होई जाई भैया। तो फोन पे करे दी थन ना। फोन पे करबो। लइबे ना के। अरे यार, हम तुम्हें कमजोर समझे रहे। लियो, होई गया। पहुँचा, देखो। पहुँच गवा। हाँ, तो ये क्लियर हो जाई ना? क्लियर हो गई है, तनी भर बचा रहा, अब खत्म हो गया। अब क्यों जाए बताओ ना, ये तरह हम तुम्हें भाई बताई थे, हाँ? हाँ, ठीक। ठीक है। तो जाई? जाओ, जाओ। हाँ, तो जय राम। जय राम जी, जय राम जी। बस भैया, अब ठिकान साला पूरा जमीनियो नाई बचा। अब कोनो काम धंधा लागी तो बड़ी दिक्कत होई। अब लागत है कोनो दूसर मैटर निकारी भाई, पैसा कमाई ले, साला पूरा जमीन तो खत्म होई गया। जय राम प्रधान। तू कहाँ रहे भैया बिगाड़ू? ऐसे घूमत रहन चलान। अच्छा, अच्छा। और बताओ का हाल? और सब बढ़िया है, अपने बताओ। ठीक है, बढ़िया है। तो प्रधान भयो जब से आयो नाई गाँव को एको दिन। का करी, हम बाझा रही तो कुल तमाम काम है, सब विकास गाँव का करवाई थे ना, तो जनते हो। अरे प्रधान भाई, बात तो बेहतर काम आई जात। है ना, विकासे में यहाँ बाझा है ना। और बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया, कोनो दिक्कत ना है। दुलहिन के तोहरे तबीयत खराब रहा, सुना रहा। हाँ, हाँ, खराब रहा, ठिकाइ गई। ठिकाइ गई? बानर काट लिहे रहा यार। तो जैसे हित मित्र रहेउ, इतना दिन से बैठे चला आवा हमार तोहार, तब प्रधान भयो तो कुछ हमहू फायदा मिली कि कराई दे यार, 1000-500 के फायदा कराई दियो। 1000-500 के? तब कितना कराई दी? 1000-500 में मांगे में का होला है भाई? तो प्रधान के तरह औकात होते, बहुत ज्यादा नाहीं कि तुम्हें 10-20 लाख के कराई दे। हद है भैया बिलान दास। कुछ जुगाड़ रहा हमरे पहले लगे, लेकिन मिलेउ नाहीं, थोड़ा लेट कर दियो और कोनो दिक्कत नाहीं है। कोई मौजो में चल ना पाई बिगाड़ू इतना, एक बात यहो जाने रहो तोहरे खत्ती। अच्छा। हाँ, रात दिन एक किहा रहे हैं। वो तो देखते रहो। जानी था यार, तू जीव जान से लाग रहे हो एकदम से। ये क्या आए गए हो? वो असल में जब से प्रधान बने रहे, ऐसा अधिकारी उधिकारी आवा करी हैं। प्रधान, का हाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। आओ बैठो बाबू। बैठा हो। अरे हाथ गोड़ है, बैठ जाए, कहूँ जबरदस्ती बैठा है। आ रहे हैं तोहरे लगा। बताओ, बताओ, हमरे लगा तो रोज क्यों ना क्यों आवत है? नहीं तो हम दूसरे काम से आए हैं। बतइबो? एक ठो आवा है, योजना आवा है खेल मैदान के, तोरे मौजवा मा। अरे तो बहुत बढ़िया चीज है। हाँ तो है बनवावे के रहा। तो बनवाए दियो ना। तो जमीनिया है कहूँ? जमीन? हाँ। क्या जमीन, कितना चाही? अब होए कम से कम 1 एकड़ में है जमीनिया। 1 एकड़ में चाही? और का? तो बिगाड़ू तनी भर जाए सकत हो यहीं से? कहाँ? अरे तनी भर लगे हो सकत हो। अरे समझाई ली बुढ़चोदी, तोहरे मूड़े बैठा हन भाई। अच्छा चलो ठीक है, कोनो बात ना है। असल में यहाँ जमीनिया नाहीं है मौजवा में, कुल गरीब दुखिया रहे, सब पट्टा कइ दिहन, भूमिहीन रहे, कहूँ जमीन है ना है। अगर जुगाड़ हो तो ले जाते, दूसरे मौजा में बनवाए दियो। ये मौजवा का है, दूसरे मौजा में कैसे बन जाई? बनवाए दियो हो, जाओ कहूँ अलगे बनवाए दियो यार, दूसरे मौजा में कुल खेले ऐसे कैसे दूसरे मौजा में बन जाई? हमरे यार मौजा में लड़के खेले नहीं चाहते, पूछ लो इनसे। खेल काहे नहीं खेला चाहते? काहे नहीं? तमाम लड़के वहाँ जंगलों में खेलत हैं, नहीं खेला चाहत हैं। वहाँ जंगल में जाके खेलत है। तो ई के सरकार दे नहीं? हाँ, सरकार का योजना है। अच्छा, तो अपने खेतवा में बनवा दियो ना हो। अरे यार, वो नंबर होए हमारो मा, कैसे बनवाए दी भाई? काल का हार जाई तो हमेशा के लिए दूसरे खोई जाई। नहीं तो का निकालो, कहूँ होए तो का पता करो, का बनवाओ। है ना, साफ बात बताई थे, सब पट्टा कइ दियो। अपने मने पट्टा कइ दियो? अब मने से का भाई, पूछो, गोबरा ओबरा कितना गरीब आदमी रहे, कुल के कइ दिहन है। वह चाचा जे है, एक जने घूमत थे स्प्लेंडरवा से, तो उन्हों तो भूमिहीन नाहीं रहे, कइ दिहन है। ई कुल कइ धइ दियो तू? वो सब करेन, उहे तो कहा रहे कि थोड़े लेट हो गयो, नहीं तोहरो कइ दी। बगैर जाने कसम खाए ली प्रधान, हम नाहीं जाने ना तन हरामी तू ठहरबो। नहीं कसम से हम मुँह में ना मूती तोहरे। अरे यार, चुप मने कहो सार, तू उन्हें सबका कह दियो, मने बिगाड़ू तनको ख्याल नहीं किहो, तना बड़ा हरामी चुप रहा, चुप रहा, उनसे बतवा ली तो तोहार कुछ करी थे। अब का करबो? चुप रहबो। कि का कहत है? कुछो ना, वो कहत है। ऐसा है ना, कोनो मेर करो, बगले वाले मौजे में बनवाए तो बहुत जमीन खाली है। बगलिया नहीं बनी, यही मौजे में बनी। यही में बनी? जांच करे है तो का देखेबे? कुछ ले दे लियो जावेद कारी जी। पैसो नहीं धरे नगद यार, कुल रहा जमा के तो बहनवा। मने जमा करे भरे कमाई लिहो तू। तब का करी, घरे धरे चोरी हो जाए तो? तो का होई बताओ, का मैं चलो, अब होटलो में मिली थे तुम्हें। होटलो पे ही हो? हाँ, बहरो जोन होटलवा ना आए है, वहीं बैठो, 10 मिनट में आई थे। हाँ, तो जल्दी आओ। हाँ, समय ना है भैया, मैं अलग जाके दूसरे मौजा में। ठीक है, ठीक है, ई केस खेल कूद होए हो? ये लड़के जोन खेल खेलत हैं, टूर्नामेंट होइ गए, मैच वैच होइ गए, सब। अच्छा, अच्छा। वॉलीबॉल होइ गए। अरे, वो हुड़ुरुआ हो यार, लड़के बर्बाद हो जाओ, का बनवाए कोनो फायदा ना है। तोरे कहे लड़के बर्बाद हो जाए, ढेर तू जानत हो। अरे यार, पढ़ाई लिखाई करे कि खेले कूदे जाए हो? काहे खेल कूद नहीं करे के चाही? झाड़ भरे रहो, तब कूदर रहो अपना, और दूसरे के ना जानते हो। तू चुप रहा यार, तू चल भाई, इधर रहबो तू जीवन भर। जब तू अपने मुंह से निकारत हो भाई, गलत बात निकारत हो। जाओ मिलो, वहीं आई थे, हाँ? हाँ, मिलो हमें जल्दी। अरे हम बहुत अधिकारी से मिलन है, हम जानित है ना अधिकारी लोग के यहाँ खातिर भाव करा जात हो, इसे ना हो जात है। अब गए साहब सुबह रहे, बोला नहीं चाह रहे हैं कोनो बात। हाँ, ये बताओ हमें कि सांप बिच्छू नाहीं डराना। अच्छा। रात बिरात गन्ना उखड़ी में कूद परे बिगाड़ू। हाँ, वो तो तू है खत्ती। अब ई बताओ, तू कुन के नौवा कह दिहो पट्टवा भाई, जितना जमीन बचा रहा? नाई बचा कहूँ यार, कई दिन का करी, लेट होइ गयो, तो कहूँ मैं मिलेउ ना, हमरे ध्यान से उतर गयो भाई। अब जे आवा जे लई गवा, एक मिले वोटो नाई दिहा रहा। ओहो दे दिहो। तो का करी, दे दिहन। मने तू सनेसा ना भेजवा पाओ हमरे घर के चला आई हम। ध्यान से उतर गए। अब का करी, जब हुआ तो कह दी। अब का बताई प्रधान, तोहरे मुहारे बैठान भाई, न हम पटक का है। अब्बे मुँह मूत मारी तोहरे, यकीन मान लियो। चला जाओ उठ के। बहुत खून खौलत है, यकीन मान लियो। तू चला जाओ, तोहरे लिए खैर है, जाओ, हटो, निकलो यहीं से। जाई तो है, अब जीवन मा नाई काम लागी हमसे। लागी तब देखा जाई, जाओ। ठीक है तब। जाइत है। जाओ, जाओ। कब्बो जीवन मा काम लागा, तब तुम्हें जवाब दियब हम कायदे। ठीक है, जाओ, जाओ। ठीक है। कोई कह लो, जाओ। हरामी साले हो। पट्टा कही दी, जमीन बचे ना है, पट्टा, पट्टा, सबके हम पट्टवे करी। पैसा मांगी तो अब्बे फाड़ जाए जुरता है। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार, और का हाल? ठीक है भैया। कहाँ, का करे आए हो भैया? यह पट्टा वट्टा करवा, हमहू चला आएन बाबू। अरे यार भाई, कॉलोनी पास कराएन तोरे नाव, फिर तू कहा तो पट्टा करो, पट्टा अब कहाँ हुआ था? अरे यार, सबके करे हो गौवा भरे का। केकर भैया? अरे का नाम है, गोबरा किहो है, जने चाचा देश पर घूमत है, उनका ही किहो है, वो का ही किहो, का नाम है, वो खरुआ का है। कसम से केतरो सारन का बताए दो भाई, जाए के मौजा भरे में हल्ला कर देते। अरे रहा जमीन भाई, कह दिया ना, जमीन बचा ना है, कहाँ से कह दी? देखो भैया, चाहे जहाँ जमीनिया हो, मुँह मांगा पैसा दिया। हाँ। चाहे जहाँ से हमें कह के दियो पट्टा, बस हम यही नहीं जाए कुछ। पैसा कितना देबो? जितना तू कह देबो, अपने मुँह जितना बोल देबो। 5 लाख देबो? तुरंत दे देबे यार। तो है एक ठो, थोड़े बचा है, लेकिन एक जन के महारे पर जात। चाहे जेकर महारे पर। हाँ। हाँ, हम झेल लेबो का। झेल लेबो, कब्जा कर लेबो? तब और का? हमें तो बाद में ना कोनो में झंझट है। कौनो झंझट ना है भाई। अच्छा ठीक है, तो तब लाओ पैसा लाओ। अरे नोट कराओ ना। अरे हम नोट करो। सुबेरे से कहूँ उठी ना पाई, जैसे क्यों ना क्यों आई जात हम, ये तहसीलिए जा रहे हैं, सबके कंफर्म करे रहा यार। अशोक है तो नौवा है कि चिरौजी? हाँ। वो अशोक कुमार उर्फ चिरौजी। उर्फ चिरौजी। अच्छा, अशोक कुमार उर्फ चिरौजी। 1.5 बिस्सा जमीन होई गया तहार। चलो ठीक है, कई ध्यान है ना, लेकिन भाई पहले पैसा लाओ तब बताई। अरे पैसा ले लीबो? अरे यार, पैसा ना लिया तब कैसे ठिकाई? कहा तो मुँह मांगा, तेका पैसा दियम, कसरियात होइया, लाओ। लेके आए ना भैया, कब कौन निकाल के देख लो, पूरा है जितना कहो। अरे वो हम जाने नु पूरा वो हम होई। जाने तो रहे। और सुनो, अब एक बात सुनो भैया। का हो भैया? कई तो ध्यान है, लेकिन बहुत हरामी है। अरे कितना बड़ा हरामी इतना है? हरामी है ना कि अब का बताई, ओका तो हमें तो नाहीं लागत है तू कह पाइबो, लेकिन हमें हमार नाव और ना हम कोनो चीज में देख पाई। जिम्मेदार 1% हम ना है। तो जिम्मेदार तो ना हो भैया। हाँ। लेकिन मार झगड़ा लड़ाई करे के पड़ी तब तो उ कब्जा होई। उ तू जानो, आ वही जाने। चलो ठीक है, जौन होई जौन देख लिया जाए। हाँ। हाँ? जाओ, जाओ, निकलो यहीं से। जाओ, कब्जा करो, तुहूँ पता चली। क्या हो? बिगाड़ो। का भैया, के हो? कहाँ रहे हो? देखो भैया, ई यहाँ से और वहाँ, वह जो देखा ना टटिया, वहीं तक ई पट्टा करवा लेने। ई हमार जमीन हुए, एका कुल खाली कर। पट्टा करा लियो। तब और का, हमार हन ये खोदा दे फरुआ लेके। मने उ घर हुए, भैंस खात ही, दुआरा ही भैंस बांधी जात ही। कुल हम नाहीं जानी थे, एका कुल अब खाली करो। खाली करी? तब और का। मने बिगाड़ू रियाड़ हुआ के चौखार बहाई जो चाहे जहाँ। रियाड़ हुआ नाहीं जानी थे। हाँ। अभी हमरे नामे है। नामे है? तब और का। क्या तोहरे नामे कीन? के नामे कीन है? हाँ। पट्टा जे करत है, जे करा मैं नामे। तो कुदरो लगा दिखाई दो कुछ। मैं लगाइब ना वैसे, हमारे या परवाह कुछ हो लगाओ। अरे यार, लगाइब का है ना? लगाओ। तो लगाई था। लगाओ कुछ हो। तो लगाई था। एका कुल यहीं से तार हेलंग है, या तो नाप लियो। कहाँ है? या तो देख लियो, या तो ईंटा गाड़ा है, और यहीं से हेलंग तहार है, और यहीं से वहाँ वहीं तक 1.5 बिस्सा के हमार पट्टा बा है। कौन सार पट्टा किहिस तोहैं? क्या पट्टा किया? पट्टवा के करत है? के करत है? के करत है? हम ना जानी थे के करत। तब ना कहत, तब ना जानो। तो के करा तोहैं पट्टा? के करा है? हाँ। एको छो मारो, एको छो मारो, हिम्मत हो तो। मारो, हिम्मत हो तो। डराई था हम। एक सोटा मारो। ए, ज्यादा अकड़े ना हमसे, समझो? अब तुम भाग जाओ, एक बात जाने, मार बैठो तुम। मार, तुम के जाओ। बड़ा सरियारी को तो। जाओ। हाँ। दादा। पैगा बस, हाँ। भाग जाबो। हाँ। हरामी साले। आवे सार, जे पट्टा के ने लटाई मुँह मुँह मारब, ही पटक के मारब, ही कब्रिस्तान बना दिया सार खाए। आवे तो बताई। मार डारी से बिगड़ुआ। प्रधान भैया, कहाँ जात हो? का भाई? अरे वो बिगड़ुआ मारिस यार हमें। ई का है? देखो, वही गना कब्जवा करे बाबू। तो हम भैया वही का करे, हम अरे चलो देखो यार, ये तो नहीं, मार दे, मार हड्डी हड्डी टूट के भैया। अरे हमें बलरामपुर जाए के, हम जाए। कुछ नहीं जाए थे, चलो यार, गाड़ी नहीं भैया, हम ना जाए पाए। नहीं, चलो। अरे वो बहुत हरामी है, चलो लेके चलो, चलो हम बैठा लेके चलो। अरे यार, तू कहाँ बात कर रहा है भाई? हम ना जाए पाई। चलो, चले एक बार यार। हम जाए और ना जाबो तो हम जान दे देब, जाओ। मर जाब यार। तब और का? अरे यार, तू यार कौन यार बेइज्जत करावत हो यार? चूतिया वाली काम करत हो। अरे आता तेज मार दी यार, और लठिया लाठी मारी से डंडा। हम गाड़ी घोड़ा लेके ना जाब, चलो पैदल चलब, ना कर कोनो भरोसा ना, फूक फाक दे गाड़ी। चलो। जे आई गे बेटी चोद, जेकर कबर यहीं खना बा। का बात है हो? नहीं मारी नहीं मैं हो। कबर के जो पट्टवा, तहीं के रे? अरे भाई, पट्टा हम नाहीं किया ना यार। तब का करे है साले? अच्छा, ई बताओ, हम का करके महाराज द्वारा पट्टा करे जाब यार? ई सारा में कहा था कि वो हुआँ से हुआँ तक कब जौन है, नहीं खना आवा रहा था। पट्टवा हुआँ से हुआँ तक करवाए ना, तो मरबो हम। कसम से खोपड़ाई आपकी दो हो जाई। अरे यार, हाँ, दो खोपड़ाई होई। कमजोर ना ए, बिगाड़, सुनो हमार बात, सुनो। हमार बात। साले हो सब प्रधान, लत्ता प्रधान। लत्ता? हाँ। अरे, ऐसा ना कहो यार, बेइज्जत ना करो। ये हमें तो बताओ, कौन पट्टा की सी? के करा है? के किया पट्टा, पहले बताओ। जौन अधिकारी हो करा था, वो नहीं। कहाँ का अधिकारी हो, के नानी? सुनो, हमार बतिया सुनबो यार, कि चिल्लाबे करबो? कौन पट्टा की? सुनो। बताओ। तो अब पता चली के करा है। के करा? बात ई रहा। कौन बात रहा? कि हुआँ से योजना आई रहा। हाँ। कि जेकरे जमीन ना हुए, हाँ। पट्टा कइ दियो। हाँ। अब आए, अब वो मत देखेन 145 नंबर का केकर है इसी। हम अनपढ़ मनई, उ कुल डिसमिल उसमिल नाहीं जानित है। अब वो 45 नंबर वहाँ कइ दिहन। अब वही हमें नहीं पता रहा कि तहार महरवई हुए यार। तो ही करे हुए? तब का करी अनजाने में होई के तब? प्रधान अगर जिए खुआए पूरी जिंदगी आ, तो पट्टा वापस कर लियो। पट्टा वापस तो वापस कर लियो, नहीं सोवन मुंगड़वा काट लाए हम तोहार। एक बात कहाँ जाने रहे हो? अच्छा, तहार पैसवा 5 लखवा 5 साल बाद दे दी तो नहीं ठीक है? नहीं, हम ना जानते कुछ, हम एक जमीन कब्जा करवा, हम ना जानते कुछ, ना तो हम मर जाबे। ए! केतना हरामी तू ठहरे हो, वही दिन तोहरे मारब गयन कि जौन है कहूँ बचा कुचा होए, के हमसे बड़ा गरीब है गाँव में? अब बताओ हमें। अब भाई तू लेट कइ दियो ना, तहार लेट कइ दियो, सार यहाँ छपरा पर आते रहे, कोनो फूंक दे, मर जाओ ठंडी में यहाँ। तो कॉलोनी तहार पास न कराई दिया? हरामी साले, कॉलोनी पास कराओ तो जीवन बीता जात है, कब पास करू होई रे? होई जाई, अगले प्रधानी में करवाई दे तहार कंफर्म। अब खबरी बहुत सनका प्रधान, चुप्पे चला जाओ महाराज से, नहीं मार जब जुड़ते गिर पर वो भक्क दे, एक बात जाने रहे हो। तो एक काम करो, कितना है तुम्हारे? 1.5 बिस्सा। 1.5 बिस्सा है? हाँ। तो 1.5 बिस्सा का आधे दे दियो इसे खड़ा खड़ा। अब ना मरे यार, भाग जा, चलो जाओ, भाग जा साले। बहुत खतरनाक है भाई। प्रधानवा कहाँ 1.5 बिस्सा दे दे रहे हो? छोड़ सारे, छोड़, छोड़, छोड़। छोड़ा बनाए प्रधान, कहीं जान ले लिया था। हरामी साला बिलान दसवा इतना बड़ा हरामी आदमी निकरा ना कि का बताई। आज इनके सार के राती में जा मूड़ का लाई यही गाड़ मोहारब। रोज सार के सुबेरे खन खन देखा मूड़। हरामी साल, छोटा बेईमान नहा साला, जीवन भरे गरीब प्रधानी पाएगा, ओका भूला जात है बेटी सदवा। का बताई हाल? और चिरौजी तो बिल्कुल जान लियो जिंदगी खत्म है सार के। बगैर मार डारे अब हमरे जुमा कले नाई है। यक्को ईंटा अगर उजर गए, तो जान लो चिरौजी और प्रधान का कबर यही बनी। पक्का बात है।